लेकिन कुल गड़बड़, लेकिन अपने बाबू का बताऊ, कहीं सारे ते छेड़ चरावे के रहे कि मेहरारू चरावे के, मतलब मेहरारू लियावे के रहे। अरे बहिनी रे, बड़ा बड़ा बढ़िया सामान सामान रखे बाटे है। अरे, बड़ा नीक नीक सामान रखे भैया। ई नहीं, ये गाड़ा कमाई कमाई कुल ही के दे दे। हाँ, अरे, लाठी रखे बाटे है। हम लगा। अच्छा, का लगावत हो तू? अरे। दिमाग जिन खराब कराई हो। और ई सामान तो कहाँ से पाई गऊ लाई हो? दा, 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 दा। मुँह, हाथ गोड़ तो भाता ना, दा, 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 कान। आ, हाय, ना, हाय, घेचे निकाल के दा, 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 दा। पहले अपन शरीर समझाओ, तब लिहू। दा, दा, दा। मुँह हला है के? दा जी। अब माई समझ के अब लिपस्टिक लगावत हन घेचा हा। ए, ऐसे, ऐसे करत हन, पता नहीं अब के के देखई ही। अरे, हमार बुढ़वा हमें कम मानत है। कम मानत है त? तब ना माने ना, अब मान ले ही लाए, दूसरे सामान लगावे। तोरा लाज नाई लागत है। लगाई, लगाई लिपस्टिक ते हमरे पटौना के मोहे बाटे है। नहीं। हमहू लगाई ले दुलहिन, दा, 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 ये दुलहिन। तोरा दुलावा के मोही तब ना। हाँ, ये हमहू बुढ़ा। हाँ, का दुलहिन? तैयार हो गयो? कहाँ कुछ देता ही नहीं ना, हमार दुलहिन का तैयार है। अच्छा बताओ, लिपस्टिक लगाई ले, अनकर उमर पर लगाई ही? काहे सज्जा तोहसे नीक लागत? अच्छा, अच्छा, इसमें बना जे रहा, चला जल्दी से, देर होत बा। बैंक में चल लिया जाबू। हाँ, हाँ, चल, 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 चल। बहुत चल, चल, कहाँ जाबू बतावा? जात है बैंक में पैसा निकाल। अच्छे से करता है, भरा जाए, लिया आ जा, सोचो तो अपने नथा जिए रख बेधावा आवे। तो का ये चाह के। जात है। अरे तोहका वो दौड़ाई दे ही। हाँ, अरे कत रहा हो, ऐसे, ऐसे करत है, तब घरे काम करे ना ते करत नहीं, काहे से? अरे, मुड़ हिलावे दो, तोहका दौड़ाई दे ही। चला, चला, हाँ, चला, दुलहिन, चला। जा तू, तू जल्दी, जब तोसे जीव छूटता है, कैसे हो? यहाँ जा तू, हट तू। सुन, जात ही ने, पैसा निकाल, तोका एको पैसा। हाँ, जिन दिउ, जिन दिउ, जा अपन एको रुपया नहीं। हाँ, जिन दिउ, जा। हाँ, चला, चला। हम आऊ मंगाए ना, तो एको रुपया नहीं दे, ना जा। देख, छछुंदर के। हाँ, जा, के चाहा ना है ते। चल, हूँ अपन बुढ़ऊ चला, के खराब करत हूँ। आवा। एना पता नहीं कहाँ से चली आई पचके में, हमें बूढ़ा के लिया जाई। क्यों रे? अपने बूढ़ा के संभालता नहीं, पचके में चली आई है ना हूँ। जना गई तऊ। ये मारा दा। अरे, अरे, बुजुर्ग सार कायदे से बैठा रहा, धई टंगरिये फेंका तो जाए के वहाँ गिर पा। वो बाबू न जिए होते ना, तो सार अबे हम चिको वाला ये चीज। कायदे से बैठा रहा। गावत ही गावा, कहली गाना का नाम दिला, गाना के। अरे अब के मरदा, ए भैया अब के मरदा, ए बाबू अब के मरदा। अब भइले मेहरी के गुलामवा, अब के मरदा। ए सार तोहरे कुकुरौछी काट भाग सारे। हेलो। हेलो। हाँ। का करत हवे? अरे ए बाबू, छेड़ चरवावे भेजे हैं, छेड़ चरावत है। का बताई भाई, हे बाबू भेज दे हैं, छेड़ चरावे, छेड़ चरावत है। कहिया तू छेड़ चरावे लागा है? अरे छेड़िए एक रही ना, बच्चा दे दू तीन ठो गए हैं। अच्छा, तब आवत है? का बताई, वहाँ छेड़ियो चली जाए, दूसरे कन गेहूं में चली जाए तब। अपने बकबका जिन, अम्मा नाहीं है, आवा जल्दी से। अम्मा नाहीं है तोहार? नाहीं, आवा जल्दी से। अम्मा नाहीं है? नाहीं। अरे तब तो बहुत बढ़िया मौका बा। अरे बगलिए क्यों बात नाहीं? कहाँ, हम देखा था खेत में घर खुदिए हमार। तब एकदम बढ़िया मौका बा, हम तुरंत ही आवत। गए बैंक के 2-3 घंटा के बाद ही हम जाए नाहीं का, उनके आज हमार लिपस्टिक उपिस्टिक कुल लगात रहे ना, जानत तो कोनो बात छुपाइत नाहीं। और ये लिपस्टिक ये तू लगाए हो कि नाहीं? हाँ, हम लगाए हैं। तो हम आवत है, तू टेंशन जिन ला, तुरंत आवत है। अरे। नाहीं। अरे छेड़ चाहे चरे चाहे ऊपर पर आइए, हम तुरंत ही आवत है, टेंशन जिन ला, आवत है। आवा तुरंत, तुरंत आवा। आवत है, आवा। आवा तुरंत। तुरंत आवत है, आवत है। रखत है। अरे जा, बुलाए ही आज मौका बा। ए, छेड़, ए, बकरी, तू सब अगर केहू गेहूं में गाऊ ना, सीधा हो, काटब तो हम सब काटब। अगर केहू से हमका गारी देवाओ, हम जात ही, मालिक से मिलके आवत ही, तुरंत आवत ही। टेंशन क्यों रे? आवत ही। घरे में ही जहांगीर रानी लगे। Oh no! खड़ी कइ दी क्या? खड़ी कइ दी, केहू आए देख न पाए। ए, तू यहाँ बैठी हो? अरे यार, यहाँ कुछ दिखात नाहीं बा। नहीं, नहीं। क्यों बा ना, तू का टेंशन लेत हो? वैसे कि हम भी ना बकरी छोड़ दे ही। सही में, तार बाबू मर गई तब? अब बाबू जाए हमरे भाड़ में, चाहे बकरी जाए भाड़ में छिना, चाहे कि दूसरे भाड़ में, टेंशन ना बा। तू हो ना, कौन दिक्कत ना। लेकिन हाउ, उनका घर दिखात है दूबे के ना। वो देखा है, जौन ना देख पाई। सब बम्बई रहते हैं उनके घरे हाँ, ना? सर, ये वो तो ये सार बने सब ना। तो यहीं चला, उधर खड़ी हो, खड़ी के ना। हम बहुत क्यूट लागत है। तू बहुत क्यूट लागत है, कसम से। अच्छा। कहा थी आज उ भोंगा बनवाए रहू का? उ, मतलब भौ बनवाए रहू का है ही? हाँ? हाँ, हाँ, थ्रेडिंग कहत हैं, भौ नाहीं कहत हैं। हम जल्दी जल्दी में खुश हई ना, खुशी के मारा एकदम का बताई ना, खर्चा बात है, टेंशन जिन ले। खर्चा ना देता, कथा भाव बनवाए हैं। यू 20 रुपया लागत है ये। अबे तोहन देहे नाहीं रहे 2000? 2000 से का होए? 2000 से का होए का? तोहे फिर खर्चा दे देबे। और दे देना पैसा वाले होते। अच्छा, ई बतावा, तू हमका पैसा बिन त नाहीं फंसाए हो, हमसे प्यार करत हू ना? प्यार करी था, यह तो छी। अच्छा, हम तो कहीं हम बहुत प्यार करी, पैसा भी तो ना फंसाए है तो ना। अच्छा, हम सोची ना तू पैसा भी हमको फंसाए हो। नहीं यार, पैसा भी फंसाए तो बोला घरे। और आदमी ये कहाँ रहत है? हमारा आदमी लेबराना सेबराना करत है। का लेबराना करत है? और का? ओकर सारे के दिन भर खटा करे, खाली खटा करे। हम बाटी ना, माई जा कर, तू जब बोलबू तब हम आउब। पैसा ना लेके आई है। तू हमका पैसा पे प्यार करत हू का? नहीं, तोसे हम सही सही प्यार करे थे। तोहका हम अबे 2000 दे रहे ना। 2000 दे रहे, चुक ना गई, 2000 दे रहे थे। तो फिर दे दे, तू काहे गरमात हू? तू हमका अगर गरमात हू ना, तो हमका अच्छा चैन ना मिलत। हम कही था कि हमार जौन है ना, गरमाए गई है। ये तो नहीं। तब ना, हमार सामान डाले है। हाँ, कुल सामान तोहरा झिल्लिये में डाले है। ओ, होए है। हाँ। हाँ, मत डाले है रे। का? उहे वो का बोलत न, हाँ, अन्हरा बियरवा मत डाले है। हाँ, अंडर बियर तोहरे झिल्लिये में डाले है, हाँ, भर दे। ए, सुन, सुन, सुन। हाँ। दुल्हनिया के हमरे जिन बताए। हाँ, ना बताओ तोहरे दुल्हनिया के। हाँ, आवा। आओ, आओ, आओ। अब ऐसे, ए बूढ़ा, ये पर ऐसे आवा, मुंह हिलावत। अब बूढ़ा, बूढ़ा सामने देखा। अहे, कौन है रे? वो अम्मा, हम है वो, सूरज नाम हमार। ते के है रे? अरे, वो फलाने के लड़की जानतू ना का? ये दुल्हन भी आया? का हवे? ई कौन है रे? और का फलाने बच्चा बताए रे? का करी हाई बाटे रे? सामान ना नहीं आए रे। कौन सामान ले आए है बेटवा? काहे कुदार दे देवन का बगलिए कुछ गोरी नहीं हो रही। अरे मावा, हम बताई ना, पानी बरसम ना, तोहार सबके तालू खोदाए गे, हमार पनियम बूड़ गई बा। तो बाबू कहाँ जे कुदार लेता हो? फलाने अरे, कुदार ये तो ये कोनो वाले ओकर चपक के लेते हैं। हम देखत रहे अम्मा, ई बात ना, यहाँ बैठबे ना करे। करे हम आन्हर तो ना यही है। नहीं। आवा बूढ़ा। तू ऐसे चीज का तू सामान मांगत रह जात है। आई देखा। अब हे देखा तोरे बूढ़ा के हवा बहा जिन करे इतना चपका रहा तोरे ई। अरे, हम खुदे आँखी से देखे हैं। हे देखा बेटवा हमार रात कहो रात दिन में खटत है, ए नदी गाड़ू ये चपका है। क्यों रे? हाँ? अरे बूढ़, वो का है ना, हमें तू जिन का ऐसे से हिला तो तू देखी ना पाए होबू। तो हमार अखियाँ नाई फूटी दुलही। नाही, वो का है ना, कुदार तोहरे ना आए बना। जाते हम दूसरे खेत मांग ले, जाते। कुदार ले ना, ये छीन हाँ, हम जाते दूसरे खेत मांग ले। हम जाते, अरे, हे, का हुआ? पकड़े, पकड़े, पकड़े। मार। मार दुलहिनिया। ये तो तू हट जा, भाई, हम होते साई हो। हला, मार। हला, हला, बुढ़ा, हला। अरे मार। मार, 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 जी नहीं हो। मार। ए, तैना नीचे। अरे, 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 का है, का है, माई, का अरे बेटवा, तू दिन भर वहाँ चला है, ड्यूटी करत है, ए नदी गड़ुए चपका है से माइस तो हो रे। नहीं, हम, ए नारायण कुदाल है, तारा अम्मा झुटवा खिसिया। नहीं। देखा भैया। देखिन नहीं। नहीं। नहीं देखिन। नहीं। देखिन कहा तनी। अरे मोरे बापाई, हम झूठ बोलबै रे? हम ऐ तै बताओ दुल्हनिया, तै बताओ। हमार माई आज तक झूठ बोली नहीं बे। हाँ, बताओ। मेहरारू झूठ बोलत माई नहीं। हाँ। मतलब हमरे कमाई सकून नहीं का? हम कुछ कहा था क्या? तू ज्यादा कमाता है? नहीं, ए ना कुदार आने कहा था तब। भैया हम कुदार आने यार, आलू खने बे बाबू माँ भेजे हैं। एक बात बताई, अब हाँ भैया। ए भैया, मारो जी। पहले तू बताओ, ये। अरे भैया, ए भैया, मारो। ए मावा गलती होई। अब पहले तू बताओ, ये। ए मावा गलती। नहीं, मावा गलती होई। सच्चाई बताओ ना। नहीं, हाँ, बताओ जी, बताओ जी, बताओ जी, बताओ जी, बताओ जी, बताओ जी, रुको, सच्चाई बताओ। हाँ, बहन, मुगाई दे भाई। बताओ जी। बताओ जी, बेटवा। हाँ, बता। ए, हमें मिले में मुला नहीं। आ, देखा। नहीं, हमें नहीं मिले में नहीं बुलाए। अब अपने मुँहे कहत भी नहीं मिले भी तो बोलाए रही। झूठ काहे बोलत है? ए बाबू, झूठ, झूठ, हमें मारे का? ए, रुका, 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 हमार बेटवा। मिले भी तो। रुका, हमारे। सुना, हमार बेटवा सुना। ए बाबू, जा द, जब भी तहार मेहरारू नालायक है, राजी बा ओकरा से, तो एकरे साथ भेज दे, हम तोहरा के लड़की, बढ़िया लड़की से बियाह कराए दे। सही कहत है दादी। हाँ। सही कहत है। ई हमारे घरे कौन सुन रहे हैं? ऐसे कर। ई हमारे घरे में। तो एकरे साथ खुश है ना? हाँ। समझ में आए। लिया जा। लिया जा का? जा, हम रखे तई। जा। अब तोरा कुल जमाई घर जाए, जा। खपरा जिन। दोबारा आए मत। समझे? खुश है, खुश है। जा, जा, हमार मोह माया छोड़ा। ए बहिन, जा, खुश है। सब पतोह लिया जा। हाँ। बाबू, जा, जा। अब हट जा, तो हम करनी का बताई दी है। जा, जा। ओकर सारे कहत रहे ना, उ सारो ऊपर पर ही जाए। तू चला, हम तोहे अच्छा आरानी से रखबे। झूठे तू एहन के फेर झूठे परी हो। तो ए, बाबू, का सुना, जा, जा, काका, जा, जा, हमार मोह माया मत रखे, जा। जब खेत देन तब हम हई ना, तू टेंशन का लेउ? लेकिन कुल गड़बड़, लेकिन अपने बाबू का बताऊ, कहीं सारे ते छेड़ चरावे के रहे, कि मेहरारू चरावे के, मतलब मेहरारू लियावे गए रहे। ये कहीं, लेकिन का कहब अब? ए, का कहबे? हम का जानी का कहबे? बहुत सही, तोरे को गदेला उदेला नाहीं है ना? नहीं। तब सही बात है, तब सही बात। कह दे, "बाबू, हम वही छेड़ चरावत रहे, ई लड़की पता न कहाँ से बहक आइ गई।" बहुत नीक बाटे, संस्कारी बाटे। एक कौ, मतलब, खेत देहे बाटे, यही आए बाटे, एक रख ले, एक रख ले। ई ना बताओ कि नहीं, मार खाई, ना तो मेरे बाबू बहुत बेइज्जती है, ऊपर से मैं और कढ़ी। चुप रह, अच्छा। चला चुप मार के। और? जा, जा, देख जिन जा। और तो आज जवानी भकभकान रही, मिला बिन बोलाए रहो। क्या हो जाए, क्या नालायक के? ऐसन औरत के रखे का मतलब दादी? हाँ, ये बाबू। कौनो मतलब नाई बाटे। अरे जाए बहुत छाटी रही है बाबू। जब हम ईंटे गारा करे जात ही, सुकून से नाई, नहीं पहिले से एकर रस रसावत होए। गरीबे घर के लड़की लियो, ये करिया रहे उ मंजूर। जाइए बेटवा, चला। कायदे से तो रही करे बाबू। जा दे बाबू, कम से कम टेंशन से ना रहे, सुकून से रहा। हाँ, और कहाओ। नहीं तो आँखी देख ले, टेंशन ही बना रहे। ये समझ में बोला, चला। चला, आवा। चल दादी। चला बाबू।